ससुर नहीं के, हमका हल्के में लेते हैं, देखा ही नहीं झंगुरे से मार दी, पूरा पाकिस्तान साफ होइ जाए। पादेस तौ सरवा। यार, पादत है पाकिस्तान बॉर्डर तोप चलावत है। क्यों रे? मुफस। इनका सारन के देखा, घाम के पारा चढ़ गया बा। अबे गाड़ी में घाम ना लाग, रह जे तोका सब बतावत है, ससुर नहीं के। मोटू। हाँ, पतलू। बाबू बुलावत हैं। अरे यार, हम सुनत ही उनकर त आदत आई आई। यार मोटू, लागत बा सुबेर होई का? अरे यार पतलू, सब बात छोड़ा, एक बतावा, तू तक थोड़ा मुँह तू दिन हा का? काहे के? पैंट वैंट सरवा बड़ा गरम गरम लागत बा। देखत हा, आजकल कैसे चबेला लड़का है, गाड़ी में घाम लागत बा, आई कबा कहतन मुँह दिन हा का, गरम गरम लागत बा। अरे जा ससुरो, तोका सब बताई था। देखत आज ने के, ले सान गाड़ी लाठी पर एक बादल ना उठता। ए हमार सारे घरियार भाई यहाँ। कहाँ गई सारे, उठ जात जाया। ए बे पतलुआ, तै पहिले उठ। तो पहिले उठा यार। कहाँ गई सारे, उठ जात जाया। बाबू, गुड मॉर्निंग। करे और ताई रे, मोटुआ। बाबू जय शंकर। देखा था, अब एक दोपहरिया में उठाएन और गुड मॉर्निंग जय शंकर करत हन। उठ उठ के काम करत जाए ना, नहीं देखा था लड़किया, इतना लाठी मारब ना, टेढ़ हो जात जावा। अबे लखत आज गया ससुरे, आज एक गान होई आज गया, हाँ? चला बारी सारू, मुँह हाथ धोई, जा, उठ जल्दी। आज एक गान होई आज गया तू सब। पतलू, उठाई ले बाल्टी। नहीं मोटू, तू पहले उठाई ले। पतलू कहत है, देखा बाबू, तोका कहन उठाई ले। मोटू, हाँ? निहुर जा। पतलू है, ज्यादा उल्टा सीधे सबर सबर बात करबा नहीं, एक घंटा मार, जोन पलाजो तोहरा है नीचे गिर जाए। अच्छा, उठाओ तू पहले। चल, आधा आधा उठाओ, चल। चला। पकड़, निहुर, निहुर। आगे तू चला। चल, आगे चलते हैं। तू आगे चला। हाँ, चल, चलते हैं, चल, उठाओ। तोर कम उठिया है। वो सारे तई बड़ा पढ़ाई करत है। जे चलाओ सर, जे। तू जे चलावा। पतलू है। मोटू, हाँ। अरे चल, आधा आधा चलाओ, चल। चला। पकड़, पकड़। एक हाथ में मार दे, सारे हाथ दे बाबा। हाथ दे बाबा। बस, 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 भर के, भर के। भर के? हाँ, चल, चल, उठा। उठा। वो हरिया कहाँ है? हरिया का। पकड़ जल्दी। उठाओ पहले। अरे सार चंडा हो गया, ये आजकल। ये चंडाल हो गया, चंडाल। यही के कारण सारे। रोटी चला रहा था। ये सारन के देखा, इतनी बड़ी जंगर पिलाई, जंगर चुराई, सारे एक बाल्टी पानी लाओ, दुन्नो मिले छिदावत हैं। अब आज सारे तो कसम बताई था। आज वो तुम्हारे तू सब सुधर जाओ। ला बाबू। ससुर तोहार सब जिंदगी कैसे बीते, इतना याद ही है। एक काम कह दे, तू कहबो तू करा, वो कही तू करा। हाँ, सुधर जा, जा। ससुरे, तोका सब खातिर ज्यादा लड़की देखाई, अउर तोहार सब बियाह हो जाए, पता न कैसे अपन मेहरारू लड़के बच्चा खिए पे हो जाबा। बाबू लड़की देखे जाता, हाँ? पहले हम बियाह करब, पहले हम। हट, बाबू, एकर पहले नहीं, बाबू, हम बड़ा है ना, हमारे दाढ़ी मोछ आ गई, पहले हमार बियाह कर, पहले हमार। ससुरे, कामे के बात आए, पहले का बात तू कइले, वो कही पहले तू कइले। अब बियाह के बात आए, पहले हम करब, पहले हम करब। बाबू, पहले हमरे कराया, हम ज्यादा चुलबुल है। बाबू, पहले हमार कराया, ससुर नहीं, अंडा भरे का बियाह करी, मार दे सारे। तोर नहीं मत, का मारबा? बांटे। रह जा, तो तने बतावा तई कौन पहले होए। रह जा, रुक, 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 रुक। कहीं है, हाँ? सारा जात है लड़की देखे, अगर अंगिया जाए ना, दुन्नो जने गाड़ी मारती लगवाई देब हम। इनकरे भूखे मरचा लगवाई दे। क्या मरचा लगवाई दे? एक और बाबू, एक और। एक और, एक और। जात है लड़की देखे, एको जन ये सिले जिन जाया, बता देता ही। बाबू, बाबू, हमार गोरे और रहा, अच्छी रहा। बाबू राज, हमार गोरा रहा, लंबे रहा। ओका सब खातिर ना, एक जने खातिर अक्षर सिंह के लिए आई का हो, एक जने खातिर हमार पाली के लिए आई का हो। हाँ बाबू, चले, चले, जा, हाँ चले। बाबू, चले, चले। देखे न ताकि ले आए। ए पतलू, ए, हमका लागत बाबू, हमका ज्यादा तेजी मारे ना। नहीं यार मोटू, हमका ज्यादा तेज मारे ना यार। नहीं, हमरे ज्यादा तेज मारे ना। हमारे ज्यादा तेज मारे ना। मार दे गए तो तेज मारे ना। मारा। इतना तेज हमरे मारे ना। भाग सारे, देख बाबू, हमरे कितना तेज मारे, हम मार दिखावत हई। देखा। देख। देखा? हाँ? सही में तोरे ज्यादा तेज मारे बाबू। हाँ, तो बहुत तेज चिल्ला था, गलवा लोग एकदम पाकर होई गई। का यार भाई, मोटू रोता है यार। बाबू को हम दुल्हन देखा है। हाँ? अम्रपाली और अक्षरा सिंह आएंगे, देवरान जिठान बन के आएंगे घरे आराम से। एक दिन रोटी बेलेंगे, नहीं पकाएंगे। हाय गाइस, आप सब कैसे हैं? आज इनका सब बहुत मारे यही। बहुत मारे हैं। एमन खाली यहीं तक भबात है। अगले में बियाहो होए, दुल्हनिया हुआ है, तो से मिठाइयो खाबा, ओकरे बाद। ऐसे का तन देखत है, खर्चा बर्चा तो लागे ना इनका सबके, कमावे में था ये ना है, सारे ने पड़ो है। भैया रे, अगर वीडियो पसंद आए, वीडियो को लाइक कर दिया जाए, चैनल सब्सक्राइब कर दिया जाए और अपने अपने दोस्तों में शेयर कर दिया जाए। और दूसरा पार्ट बहुत जल्दी आए। हमारे से बियाह हो, इनकर पतो हुआ है, तुसे मिठाई खाबा। हमार गोड़ मीजे ना। गटइयो दबाए।